भगवान कसम, चले नाही ओसे नलका भगवान कसम। मेहर मिली मोर भारी भगवान कसम, मेहर मिली मोर भारी भगवान कसम। खर्चा कैसे संभारी भगवान कसम, मेहरी मिलल मोर भारी भगवान कसम। खर्चा कैसे संभारी भगवान कसम। झिनकू के बप्पा, ई का कहत है? ए, तै जवन गाना गावत रहे, वही के राग बैठा के हमहू गनवा के आगे बढ़ावत रहे, और का? तोका केहू आज तक कुछ कही पाए बा? हम कुछ कहे आज तक तोका? नाही कहत नाही कभऊ। तुनुक तुनुक तुन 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 ना, हमका चाही मटर निमोना। तुनुक तुनुक तुन तुन ना, हमका चाही मटर निमोना। मटर के निमोना खाए के होई तो जा बजारे लई आवा मटर, बनाए देई थी। अरे हम उ गाना गावत रहे, नौका गनवा आए बा ना। अरे गाना एस नाही बाटे, गाना एस बाटे है। तुनुक तुनुक तुन तुन ना, पट जाओ बावरी बिन्ना। तू गलत गावत यहाँ। अरे तू गलत गावत है, ऐसा इहै वाला सही है। अरे नहीं तो कॉपीराइट गावत ना, तो ओरिजिनल गाना ऐसा ही बा। नाही, तू गलत गावत है। देख, तै लड़ाई बरे बहाना बहेरत है हमसे। अरे लड़ाई बिना नहीं, जौन बात गलत आहे तौन गलत आहे। लड़ाई करबे, खाना दाना देबे कुछ? खाना चाही कि दाना चाही? हे भगवान, एकर शरीरिये मोट ना है, एकर दिमागो मोट बाटे। हम तो सुने रहे मेहरारू के दिमाग घुटने में होता है, लेकिन एकर हइये ना है जना। अरे जब पूछा था, ऑप्शन देत है तो बतौता काहे नाही? अरे मनई कौनो रिश्तेदार आई जाई तो पूछबो ना कि खाना दाना कह के जा, तो ओका कहबो का कि दाना खाबा, खाना खाबा? खाना अलग होत है, दाना अलग होत है। बतावा का लेबा? तोरे समझ में नहीं आवत का? खाना खाए के बेर बा, साँझे के खाना खाए के 2 घंटा पहले दाना चबैना होत है। ये तो दोपहरिया में 2 बजे से 3 बजे के बीच में। का समझ में आवत तोका? तो काहे कहा कि खाना दाना दे? हे भगवान, मेहररुअन से तो जग हारा बा, हम ही फालतू में बहस करत ही। तोका बियाह कइके तो हमार करम फूट गवा। का कहा? सुनबे नाहीं भे तो का बोलत है, का कहे, का कहे? मेहररुअन सुनही, लेकिन अनसुना कइ देही। हम अनसुना नहीं करत हई, समझा कि नहीं झिनकू के बप्पा? तोहरे दिमाग उमाग बा कि हम गोबर भरा बा? ते इतनी देर से चाटत काहे है, जब हमरे दिमाग के में गोबर भरा बाटे है तो? दिमागवा ही नाहीं बा तो का करें? हाँ, तोहरे बड़ा दिमाग बाटे ना, हम बिना दिमाग के हई, तोके का लागत है? हमरे इतना दिमाग बाटे ना कि जितना तोहरे दिमाग में ना, उतना हमार दिमाग हमेशा खराब रहत है। हाँ, तो राम शरण मिस्त्री से जाके बनवाए ले, खराब रहत है दिमाग तोर। फिर गलत बोला, मिस्त्री के दिमाग बनावत है। हाँ, खराब चीज वही बनावत है। पता नहीं पिछले जन्म कौन पाप करे रहे जौन तू हमका मिल गयो। हमहू का जनी कौन करम करे रहे पिछले जन्म में कि तू मिल गया हमका। हम कौन पाप किए रहे जौन तू ही दुनों जने हमका मिल गया। जब देखा तब दुनों जने लड़ते रहता है। माई, बहुत तेज भूख लाग बा, हमका खाना दाना दे। ए, होई गे बवाल। जा हाथ धोई के आव, लगावत है खाना। ए, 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 जगदम्बा भवानी, ए, सुना। का है? हमार भाषा नाहीं समझ में आए का? हाँ? ऊ बोल दे तो ओकर भाषा समझ में आए का? चाइनीज में बोले रहे का, जौन हमसे इतना देर से लड़त है? का है, बतिया का है? अरे हम कहा खाना दाना लगावा तो इतना बहस करत या, हाँ? आई झिनकुआ कहा खाना दाना दे तो तुरंत कहा हाथ धो के आवा, प्लेट लगावत ही। ओकर बात दूसर है, उ लड़िका है। दुन्नो जने बतिया एक ही बोले हैं। हाँ, तो तोहरे बात के अर्थ दूसर निकली, ओकरे बात के अर्थ के दूसर। लगत आज भूखा ही मरब का? दुन्नो जने लड़ ले जा, हम ही बैठत ही। तो हियाँ बैठ गए, तोका कहे कि जा हाथ धोए के आओ तो खाना लगाई। नहीं, ई कह ले पहले, पहले लड़ब जरूरी बा तोहार लोगन के। पूरा गाँव अकच होइ गया, अब जहाँ देखा वहीं तोहार लोगन के किस्सा सुनात है। ए ले पकड़ और खाई ले बढ़िया से। हम ही ना अकेले खाई, पप्पो के दे दे, साथे बैठ के खा लेई। रहाई दे तब, संघरिया अगर जौबे ना तो तहूँ आज भूखा ही रहबे। हम तो अच्छन बरे कहत रहे कि पप्पा हमहू दुन्नो जने साथे बैठ के खा लेई। ई नाही होइ सकत। अरे बूढ़ पुरनिया कहे हैं, पूरा परिवार एक साथ बैठ के खाए तो प्रेम बढ़त है, और तू लोग हमेशा दरार डाले रहत है। पापा के जहाँ देखा तहाँ पंचायत करे दौड़ा जाते हैं। अब गाँव वाले को नहीं पता कि घर में कौनो इज्जत नहीं रहत। हाँ? घरे में पापा के और चाचा के घरे में कलुआ के, दुई मनई की इज्जत नहीं बा तनिकौ। तोका खाए खोए खा, तही चरक नाती नहू, तहू ऊपर पड़ गए, जा। अरे हमका खाना मिली कि ना मिली? ना मिली। जात ही हम खेते में, जवन करे को करा। होई गया, गुस्सवा दियो पापा के, जीव जड़ाई गवा, हाँ? अतई कहाँ चल दिए? वहाँ जाते ही दुकाने पे, वहीं भुल्लूर के दुकाने पे, वहीं समोसा वमोसा खाए के, वहीं बगिया में क्रिकेट खेलब, आओ साँझे के। साँझे खाना ना मिले तो बताई दिया, वहाँ तो फिर शाम के खाए के चलाओ समोसा। देखी थी दहिजरू के पूत, कई दिना बाप पूत का कहा थी समोसा खाए के जियत है। फालतू में लड़ाई झगड़ा करे रहत हो। हम तो कुछ बोलबे नहीं करित, तबो दुनो जने टटाई के चला गए नहीं। बताओ, हम कुछ तो कहबे नहीं भए है। मेहरारू एकदम जीव जराई देत है, खाइन के टाइम में ना चाचर कई देत है। दिन भर मनई खेते बारी में जूझा रहत है ना, काहे के शांति से दुई कौरा खाए दे घरे में, आ सोई जाए, आराम कर ले, दुई घूंट पानी पी ले। और बनवारी भैया, कहाँ चली सवारी? ए, देखा ढेर के बोले जिन, नहीं उठाए के दई मारा, समझे कि नहीं? पते से बाहर आ जाई। एक तो खाना दाना नहीं मिला बा, ऊपर से तू ट्यून बोलता है। अरे का बा, फिर आज भौजी मारेस का? तू तो बोलबा जिन करा, कहा तई उठाए के दई मारा वहीं। अरे भौजी के गुस्सा हमरे ऊपर काहे उतारत हा? सही बताओ बनवारी भैया, भौजी मारेस का? तो खवा 20 बार कह दिया, हमरे पर्सनल काम के बारे में कौनो पूछे जिन, हमरे घरे में का होत बा, ऐसे तोसे मतलब नहीं बा। तू पगलान रहा था बियाह बरे, जब देखा तब बियाह बियाह परेशान रहा था। बियाह हो जाए ना पगलाबा ऐसे, आसानी से टिन पुन हो जाए ना, मेहरारू खाना ना देही, हाँ, पेट धिकत रही ऐसे दिन भर। तो अपने तो बनाए खाए लेबे, हमें का चिंता बा, बियाहवा हो जरूरी बा। घंटा बनाए लेबे, जब बनावे देई तब ना। सुन के बड़ा अच्छा लगत बनवारी भैया कि तू आज भूखा ही आ। अरे ऐसे बोला था जैसे 12 प्रकार हुर के आवत है ना। सही कहे, आज भंडारा रहन मस्त। अब भाई होते यही उनकरे बोलेरो से वहीं प्रयागराज कुंभ में रह गए रहे हम वो दिन मोनालिसवा के हेरत हेरत। अरे शर्म कर सुखवा, शर्म कर, वो तोरे बिटिया के उम्र का है। अरे हमार उम्र ये कहाँ अबे है? बियाह के उम्र घटी जात बा। अरे अबे बोला बदल के चले थे, एकदम हरियर लागे थे तो का का। जा, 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 भुल्लर के दुकान पे समोसा छनत बढ़िया एकदम। जा, कलुआ बैठा बा वहीं। और का करबे करबा, वहीं गप सड़ाका करा, कौनो काम धाम तो बा नहीं तो का। ऐसे तई बहुत काम धाम करत ना, जैसे नौकरी करत सरकारी। हमार का मर्दवा आलू वालू खोदाइन गई बाटे, रह गया गेहूं के, गेहूं बरे कंपाइन लगाई देबे, मनई लगाए करवाइन लेई थी। तबो तो नाही सुखी रहत है, जहाँ देखा तहाँ अरबिया रहत है मनई से। चुगलखोरी करत है और कुछ नहीं। हर सामने से नहीं, आज गुस्सा तोरे उतर, खोपड़िया फोड़ देबी। लगत हमका बियाहे के प्लान कैंसिल करे के पड़ी का? जहिन देखा वही रसियान रहत है। जेकर जेकर बियाह भव केहू सुख चैन से नहीं जियत बा, हमरे अलावा खाली। अरे चलत डहरिया पिरा जाला पाँव रे, पता नहीं कितना दूर बा हमरे सजनिया के गाँव रे। हे भगवान, ये माई या बाबू पता नहीं का ऐसा झगड़ा कर लेहन, उनके बीच में हम पिस गए। हाँ, वो तो गए हुए भुल्लर के यहाँ समोसा खाए, वहीं कलुआ होई, हम जाओ तो अच्छा ना लागे। अरे बनवारी भैया, आवा, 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 बैठा, बैठा, बैठा। ले समोसा खा, पानी हम लई आवत ही। अरे यार भुल्लुर, तोहका कैसे पता चली कि हम तोहरे दुकान में समोसा ही खाए आवत ही? सब पता रहत है, जे अपने मेहरारू झगड़ा करत है, भूखे पेट रहत है, भुल्लुरे के याद करत है, समझा कि नहीं? ई बताओ भाई, सुखवा आए रहन का? हाँ, हाँ, सुखवा आए तो रहन, बताए थे काहे बनवारी भैया आवत हैं, बहुत तेज भुखान आए, और उनके बरे गरम गरम समोसा तैयार रखे। तो हम एकदम गरम गरम तैयार रख रहे, अलग थाली में लगाए के। कहा है बनवारी भैया हमार पुरान कस्टमर हैं, और नाराज ना हो पाए, देर हो जाए, पहले तो उनके पेट में चूहा कूदत बा, मिले गपागप खाता रहे और का करें। बस कर, बस कर, कितना हमार बखान करबे झूठई। कलुआ आए रहन? नहीं, कलुआ तो नहीं देखा हम सुबेरे से अभी तक। ले आ भैया भुल्लुर दे दे, तहिन हमारे शुभ चिंतक है। बनवारी भैया पैसा वैसा का टेंशन मत लियो, जब मर्जी तब हियाँ आवा खावा। काहे? प्रयागराज वाला महाकुंभ के भंडारवा तहूँ चालू कर दिया है का 2-4 दिन से हियाँ? बात यह है ना, कहूँ भाग के थोड़ी जाबा, घर दुआर यहीं बा, गाँव देश का पैसवा आज नहीं तो बिहान देबे करबे। ई बताओ, ई दरिया दिली काहे दिखावत है आज हमसे? ए बड़के पप्पा, तुका तोका कई बेर समझाए बे कि ऐसे पीछे से मत चिल्लावा कर, हार्ट अटैक हो जाता है, हाँ? इतना डरपोक है मर्दे तू। अब एक थरिया समोसा लेके बैठ गया, रोज तो दुइये खात रहे, दुइये खाए के बाद तीसरका बरे को जगाए न रहा है। अरे कल्लू बेटा, तू समझत नहीं है, भूखे भजन होई न गोपाला, लै लै आपन कंठी माला। अगर बात फिर बड़की माई मार के खदेड़ दे, कौन टून बोला हुई उनसे और का? तो हम कुछ नहीं बोले यार, हम यही कहे तुनुक तुनुक धुन धुन तुन ना, हमका चाहे मटर निमोना। हाँ तो निमोना खाए के रहा तो मटर लिया दिए होते। अरे मटर लियावे वाली बतिये नहीं रही, बस पता नहीं कहाँ उखुन उपाई गई, लगी बरबराए, और वही हमरो गुस्सा लगे, दो चार बात बोल दियो, और होई के झगड़ा। का हो बनवारी भैया, समोसा खाता है अकेले अकेले? नहीं, आओ तहूँ खाए ले, तोरो हिस्सा बा, भंडारा खोले ही ना। समोसवा हमहू खियाई देता दुइ चार ठो। तोका तो मन चले जहर खियाई देई हम। अरे हम तोहरे नाम पे रिपोर्टो लिखवाई दिए थाने में, हमरे जिए कुछ होई तो जब बनवारी भैया फंसी, नहीं पकड़ के लइ जाए। अगर पता चल गई बात सही आए तो हम तोका हम खत्म ही कर देबे। बड़के पप्पा, इनके चक्कर में मत करो, तू समोसा खा चुपचाप। भैया मर्ची देई? कलुआ तोका खाए खुद खाए ले, हमरे खाता में पैसा लिखवाई दिए, हम जाते ही घरे। मरचौ देई? जिंदगी में इतना तीखा बा, मरचा अलग से देबे? हमरे मरचा दे दियो। अपने पैसा के समोसा खाए के हो तो मरचा खा चाहे जहर खा, बड़के पप्पा के नाम से नहीं। अरे यार कल्लू, काहे भड़का जात है? ते अपने पैसा खाबई, ते अपने जैसा समझत का सबके? अतई कहाँ सबे झगड़ा कइके तई टाइम रोट चढ़ावे चली जाती है। रोट नाहीं चढ़ावे जात है ये झिनकू के बप्पा, तोहका बिना खाना लेके खड़ी है। सुबेरे जीव जराइ दिहे, हम गए दुकान पे समोसा खाए के आवत है, पेट भरा बा, अब कुछ न खाबई। सुबेरे लड़ाई करी, और संझा के बोली ऐसे नहीं वैसे। जौन होइगा तौन होइगा, अब कुछ ना बोलब, खाई ला। तै बनाए हा, तै खा चाहे जिन खा, हम ना खाबई अब। तू ना खाबा तो हमहू ना खाबई। जिन ना खाते, जात ही हम।